अरे हमार ललकी दखिनहिया न जनी कवन करम करे रहन रे। एतना जेवर गहना तीनों जनी धरे रह्यू, हम मुँह देखउआ पातर के चानी क पायल दे दे ओत्ते भई रह्यू। ये का एन्हरिया तीनों मुड़वा निहुरा निहुरा सल्लाह। हाँ, हो मझिलको छोटको। चुल्हिया सैंता है निचवा, देखियो। अरे सैंता। ये तो सोता थी तो भाग हाली हाली चली कुल मिली, वह चाह तू नास बना। उल्टे दादी जाबू। बिना पूछे पछुअरे हमरे लोग से चोरी बाँटत हैं। अरे हमार ललकी दखिनहिया न जनी कवन करम करे रहन रे। केतना कुल पाई गवा गए। अरे हे हमार जिज्जी, अरे ई पुरखा पुरनिया गाड़े रहा होइहैं चुल्हिया तरा। तब और का जिज्जी। अरे सुनु रे ललकी दखिनहिया, पाई तो गवा गए, चूल्हे तरे गाड़ल रहा, लेकिन कहूँ बूढ़ा उढ़क ना ठहरी जाए रे। हमार जिज्जी, बूढ़ा उढ़क कतई ना ठहरी। उनके लोग के जमाना मा अंदूक संदूक है, वही मा धरत ही। तब और का जिज्जी, अचैती मा धरती हैं, बाकस मा धरती हैं, चूल्ही तरे दकिया गाड़ी हैं। हे ललकी दखिनहिया, सुन रे, कौनो इंतजाम लगा, यहाँ से लइके भागे गुन है। तो चलो ना जिज्जी, पुरनके घरा में जवन हमें बाँटा रहा, कोठरिया मिला रहा, वहमा केहू हाली जात वात नाई, वहीं चलो चोरवाई दिया जा कहूँ। अरे बउरहियो, पावा धन ऐसे कहूँ चोरवाई दिया जात है कि फिन जैसे गाड़ल पावा गा वैसे चल कहूँ गाड़ दिया जाए। आ जाओ जिज्जी, कहाँ गड़बू? वैसे हमरे लोग के किस्मतिया मा रहा तो मिल गए। अरे बउरहियो लोग, कहाँ गाड़ब? वही दखिनहिया जौन कहती बा हमें कोठरिया मिला है पुरनके घरा मा, वहीं चली। और मटिया के डेहरवा जौन है, वही डेहरवा के तरा दरिखना लइके खोदि के, और वहीं ऐसा बकसवा सहित धई के ऊपर से माटी भुरभुराई दियो। तो जिज्जी बाँट बखरा कहिया होई भाई, तीनों जनी बराबर हिस्सा लियब। तब और का जिज्जी। अब देखो जिज्जी, चूल्ही तू सैतिउ है, राखी दखिनहा निकारी है, और राखी खेते तक हम लइके गए हैं फेंक के, तब आखिर तीनों जनी का हमा बनत है कि नाई हिस्सा? अरे बउरहियो लोग, कहाँ हम कहित है कि नाई तीनों जनी के हिस्सा बनत है? मने सुनियो कि नाई देबा तीनों जनी जे तोरे के। हाँ तो जिज्जी का जाने लियो, सैत नहरी लइके तू बैठी रहियो और राखी निकारत का हमरे ही हाथ में संदूक बाझा है। हाँ जिज्जी, तब दखिनहिया कहिस कि हे जिज्जी, मनो चुल्हिया तरा कुछ गाड़ा हाथवा में बाझा, तब तुही कहू खोद रे खोद। अरे, आजै भर नाई ललका जिज्जी, जब जब राखी निकारत रहन चूल्ही में की, तब तब थोरे थोरे माटी उजर जाए निचवा से हमरे हाथवा में आई जाए। बकिर तो हमई सक्कवा नाई होई कि कुछ चुल्हिया तरा गाड़ा है। हाँ, आज ढेर वदर के तोहरे हाथवा मटिया आई गए, तो संदुखिया देखाई पड़ गए। तब तो कहन जिज्जी से कि जिज्जी मनो कुछ जैसा गाड़ा है। तो वैसे धरिया बैठी रहबू सब है कि एका लइके भागे गुना है। वह चाहत हो कि बूढ़ा उढ़ा देख ले, खाँची भर परिवार हमें चाहे जाए पड़ी। अरे हमारे जिज्जी, अब तो जिंदगी भर का टेंशन दूर होइ गया, बेची बेची घर वार बनवाई लिया जाए जब बूढ़ा उढ़ा मरी जाइए। अरे सही कहे दखिनहिया, हम तो अट्ठू बिलियरो लइ लेबा करिया रंग करिया। हम तो जिज्जी ना जिंदगी भर के लिए वहीं नैहर के बगले कहूँ जर जमीन लइके घर बनवाई लेबा, माई दादा देखा करब जिंदगी भर। हाँ रे, सही कहे ललकी, इहो गुना तोर नीक है रे। नैहर नैहर के बगले कहूँ जमीन लइके बनवा लिया जाए घर सर। चल कुल सपनवा पूरा होइ जाई। आई रे दादा, कुल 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 पुराने जमाना को रे। तब और का हमारे जिज्जी, कुला वाला है गरु गरु। जिज्जी बूढ़ा टूढ़क नाई हुआ। आ जाई बूढ़क बूढ़ा, बूढ़क बूढ़ा, बूढ़क बूढ़ा। दुइ चार 10 पुस्तिक लागत है रे। अरे जिज्जी किस्मतिया बड़ा नीक रहा, आज कृष्ण जन्माष्टमी हुआ है। ए, क्या जाने कृष्णा देवता कहे हुए नन बेचारिन का मिल जाए कुछ आज। एक बार बोला कृष्णा देवता की जय। ए जिज्जी, आज तो ई बढ़िया मन से जन्माष्टमी मनाई लिया जाई, काहे से कि पुरान पुस्तिका धन मिल गए। अरे अपने गौवा का प्रधान मनावला, वहीं चला जाई, गाय बजाए आवा जाई बढ़िया से मन से। और सुन, लइका चल पहले चल, चल चोरवा के आवा जाए, चोरवाई लिया जाए, गाड़ दिया जाए, एक कलरे माटी वाटी भुरभुराई के, तब आ घरे नहाए धोए के, ओकरे बाद आज ऐसन मुंह बनाए रहा जाई कि बूढ़ा उढ़ा ई ना सक्का कि कुछ इन्हन का कहूँ मिल गया बड़े हौसले नमाई, तो जान ना पावे घर में। नहीं जीजी, केहू नहीं जान पाई, हम तो जौन रौंधा रौंधा मुंह बनाए रहब आज दिन भर की मने। हाँ, और जीजी हमहूँ। हाँ तो आओ देखो ना, ताओ जल्दी चलो। हाय रे बपई, यतना जेवर गहना तीनों जनी धरे रह्यू, हम मुँह देखउआ पातर के चानी पायल दे दे ओत्ते भय रह्यू। अरे बपई, हे जीजी अब का होई, पहली देख लेस। अरे कौन बहाना मारे रे, का करा जाए? आ जीजी वही कहूँ चोरी थोड़ा ना करा गा है। हम तो यह सोची था कि चले हो बताई दिया जाए, और एक ठो दुई ठो यहू दे दिया जाए, कह दिया जाए कि उस कहो ना। वह करही का जीजी, ना तो बूढ़ा उढ़ा जान जाए तो पूरा धैली है। तब और का जिज्जी, सही कहत ही ललका जिज्जी, बस कुछ तो मिली हमरे लोग का। अब्बा चली तो बूढ़ा उढ़ा से कहब कि बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी का इतना इतना जेवर गहना दिए रही, अब उनके लोग हमें एक ठो पायल दे के खाली दुलहिन देख लिए रही। अब भागो दादा, बूढ़ा बूढ़ा दिहल नाई हुआ। उ हमहू और दखिनहिया जिज्जी पायन है। तब बाऊ ई पायु आयु नाई है, चोरी करी हुआ कहूँ। अरे चुप रहो रे, तथा बाऊ चोरी भा होत कहूँ ई, तब तक गवन गुहार ना लागत। मने दिन जरा केकर से काटी आन हमरे लोग तक कहते कि चोरी की हुआ। चूल्हे से नहीं तक रहन, और वही दखिनहिया राखी बटोरी चूल्ही में से तकरे हाथे में गड़ा, तो कहती है जिज्जी, जैसे कहूँ संदूक उंदूक छिपावा है एक तरह। हाँ, और जैसे रखिया निकारे चलन तैसे पहले से ढेला हमसा, तब हथवा में गड़ा, तब जानन संदूक हुआ। ओकरे बाद तीनों जनी कैसो कैसो खोदा गए, निकारा गए, और फिर से पाट पूट के चूल्ह निक के सैंत दिया गया, केहू नहीं जान पाई कि एकरे तरे अंदूक संदूक रहा। और यका जान लो कोइली, ई बूढ़ा उढ़ा जेवर गहना नाई हुआ, ई 300-400 साल के पुस्तिक जेवर गहना लागत है। बुढ़क बूढ़ा, बुढ़क बूढ़ा, बुढ़क बूढ़ा, बुढ़क बूढ़ा, ऐसे ऐसे। और गुहार ओहार ना लगाओ कोइला, और ना केहू से कहे जायो, ले लियो यही में से एक ठो दू ठो, तुहू जब बांट बखरा होई बांटब कहियो, इत्मीनान से बैठ के थिलाई मा। बताओ, देख लिहन तो हमरो हिस्सा लागी, नहीं तो भला हमारे हिस्सा लागत। यही नाते कहा है कि दाने दाने पर लिखा है खाने वाले का नाम। जेकरे जान बदाम रही, उस समनवा पड़ जाई। अच्छा बता पहले, केहू से कहबे नाई, नाई बतिया? जाओ बड़की माई, मने बहुरानी बाटी, मिला धन मिला जात बा तो जाब केहू से कहा। हाँ तो एका जान लियो, अगर बूढ़ा उढ़ा कहिहैं कि चूल्ही तर से बाकस गायब भय, तो जानो कि बूढ़े उढ़े के रहा। और अगर बूढ़ा उढ़ा साल 2 साल जबान नाई कुछ खोलत ही, तो जान लियो भाई पुराने पुरखा पुरनिया के रहा होई। तब और का, जान लो पुराने पुरखा गाड़ल रहा होई। ई कहाँ जात ही जिज्जी ललका दखिनहा के लइका? ए, अरे दादा, मरी जाब देखी का, हाय रे बापा, ई बौराई जाब देखी का, एतना जेवर गहना। अरे बाप रे बाप, कहाँ से नी फोरियो दादा? अरे हे हमारा जेठानी, ई दादा हमरे लोग कहूँ ये नहीं से नहीं नाई काटन है। अब बहिनी हम तो बौरानी है हो, देखी देखी। अरे मोरी मैया, अरे हंसुली है, हबियल है, हार है, कंगन है, हाय रे दादा। कहो जिज्जी, कहूँ बूढ़ा उढ़ा तो नाई चोरवाए धरे रही पाई गई तोहरे लुआ? ऐसन कुल बात हो बाऊ तो आधा हमहू के दिया। अब देखियो जिज्जी, मेहनत करेन हमरे लोग, हिस्सा लेब दाई जेठानी मुँह बाई दिही। ए बहिनी, अब चुपाई मारे रहो, एक ठू दुई ठू होए हमें में से लई ली। जानियो, अब कौआ खोदा मरा ना करो, नाई तो दादा कहूँ जो झूठा मूठा मा भेद खुला, तो तुरंते बूढ़ा उढ़ा कह दिहैं कि हमारे हुआ, हमारे हुआ, और हुए नाई उनके लोग का, एका कत्ती कहो चाहे तीन तिरपाचा खा ली उनके लोग का, नाई हुआ तो नाई हुआ। और अगर आज उनके लोग का होत, तो रोज ऐसे चूल्ह उल्ह सैतत के चूल्हा रखौती कि कहूँ तनिक माटी ना उजरी जाए, कुल जानी जाए। बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, हम तो कही था, दे दियो बेरहू का, का करे खाए। चलो, ऐसे मन जानो पच पच हिस्सेदार होई गए। अब जकरे जकरे नसीबिया में है पुरखा पुरनिया जेवर गहना, ते ते बाऊ आई। ए जीजी, सही कहा थी कोई। कहूँ घरा भर के नसीबिया में ना होए के दुई दुई जेवर। आओ भाग चलो, अबहीं चानस है, पाँचे जनी देखियो। कहूँ अब और केहू देखी तो सबका देख पड़ी। हाँ, और कहूँ अगर बूढ़ा लोग देख ली तो लियो जाओ, केहू नहीं मिली। तब और का, बूढ़ा लोग देख लिहे तो जिंदगी भर चलो हाथ दबाओ, गोड़ दबाओ, कपड़ा लत्ता छांटो, रंग में हवर लगाओ, मूड़ बान्हो, टीकाओ, तब जा कहूँ बुढ़ौती में दीहैं। और हे जेठानी, देख तो लिहो, लेकिन एक बात जानी जाओ, इतने जनी है और इतने जनी के सिवाय और केहू यहाँ नाई है। अब अगर दादा भेद फुटा तो देख लिहो। आ काव धीरे डारत हूँ, मने एक एक जेवर गहना बिना वैसे तरसत है, कान के जाई भेद फोरे। दखिनहिया, अब देर ना करी लिया, तो झट से चल के अपने कोठरी का पल्ला खोल। ओ हे दखिनहा जेठानी, तू झट से जाओ दरिखनवा हेरी लाओ हो, डेहरिया के निचवा खोद के एका चोरवावे के बा, तब कहियो फुर्सत मा बाट बखरा होई, बूढ़ा उढ़ा ना जाने पावे। हाँ, एक जनी चलो खोदो और एक जनी माटी फेंको। अब का बउरहिया कोइली, त तो औरो बउरहपन करे लागत है। माटी फेंके जा, तदी बूढ़ा उढ़ा जान जा कि कहाँ से घर में से खोद खोद माटी फेंके आवत ही। माटी वहीं फिर उल्टे पाट जाई। पहले खोद जाई गढ़ा, वहीं में जेवर गहना ऐसे चोरवा उठी, ओकरे बाद में ऊपर से माटी उहे वाला जौन खोदा रही, उहे पाट उठी। चलो जीजी, देर ना करो, कहाँ तीन से देखत ही दुई जनी और बढ़ गई। चलो जीजी, चलो, अब देर ना करो। चलो जीजी, झट से हम लाई था बहेर के दरिखना। सड़िया के अचरवा में चोरवा के लाई, बूढ़ा उढ़ा ना देख पइहैं। चलो हो, सब जनी ताको ना, अब दरिखना लावा काम दखिना जेठान के हवा लेके आई हैं, कैसे लावा खो जाना थी। चलो जीजी। ई का एन्हरिया तीनों मुड़वा नेहुरा नेहुरा सल्लाह करत ही हो? कहो बड़का मझिलका, अरे ई तीनों मिली कवन सल्लाह करत ही हो मुड़वा नेहुरा नेहुरा? का जानी हो, सुना जाई तब तो जाना जाई। कुछ चुगली दुताई करत होइहैं ये लोग, और का करिहैं हमरे लोग का। चुपाई मारी मारी चलो सुना जा का कहत हमरे लोग का। अरे ललका जीजी, तो हमार कवन बेजा है? जब देख लिहिस कोइलियो, इतने मा जेठानियो फाटी परी, तब आखिर अब उन्हू लोग का हिस्सा वही में से देख परी कि नाहीं? अबहिनी इतना नीक नीक जेवर गहना देखत सपना सजवाए रहन कि नैहर के बगले घर बनवाए लेबै, और जिज्जी सोचे रही करिया रंग का बिलियरो ले लेबै। कुल सपनवा चूर चूर होई गए। अब वही में से आधा आधा होई जाई तो का करा जाई? अरे अब का कहे सोचे मिठात है। राखी निकारिस बेचारी दखिनहिया, चूल्ह सैतन हम, खोद खोद निकारन तीनों मिली बाकस। हो हिस्सा लेव दाई दखिना जेठानी फाट परी कोइलियो। चलो जीजी, जौना हाथ तौना साथ, जौन जितना बदम रहत है तौना मिलत है। को हो बड़को मझिलको, ये कुछ माजरा समझ में नाई आवत है। ये काव मिल गया है इन्हन का हो? वही चुल्हिया के अलंगिया कहत ही कुछ गाड़ा रहा निकारन है। हम्मे लागत है कहूँ अपने बूढ़ा उढ़ा का गाड़ल इन्हन बिखो सिखो पाई गई, और वह कुल बाँट बखरक बात हुअत है, तो मनो कोइलू देख लीस, दखिनहिया जेठनियो देख ली, तो इन्हन का अब वही में आधा आधा होई गए। ओके, तो चलो चुल्हिया क अलंगिया देखा जाए, अगर खोद खाद फिर से सैते वैते हुए, तो चलो गुहार लगावा जाए कि हमरे लोग का रहा। अरे चुपाई मारो, अभी और बतिया सुन लियो, अब कुछ न सुनो सुनाओ, अब यहाँ से भाग लियो। अरे नाई, तनिक और सुन लियो, क्या कुछ भेदवाई मिल जाए। हम तो कही थे जीजी कि बांटे गुना है, जेवर गहना इससे गाड़े है कहूँ, तो जैसे पुरखा पुरनिया गाड़े रही हमरे लोग पाए गवा गए, वैसे अब हमरे लोग गाड़न केहू दूसर पाए जाए यही घर ही में। यही सेती हम तो कही थे बांट लियो, अब दिन ना बिछाओ। अरे तो कहियो मरगी परे बूढ़ा उढ़ा कहूँ टहरे घूमे गाँव गए रहे तब तो। ललका जीजी, सही कहा थी तू। अहिम टाइम ना देखो दादा, कौनो मेर का बांट लियो, अब अपन अपन अपने अपने बाकस मा सहेज लियो। मैं तो कही था जीजी। तो चलो कोइली क बता दो, चोर मुसुक्कनों का चलो बांट लियो। देखियो, हमरे लोग का बूढ़ा हार्ट अटैक से मरी रही, और हार्ट अटैक से मरे के नाते हाली से आनन फानन मा बताए नाहीं पाई कि जेवर गहना कहाँ गाड़े आई, और पाई गई सेतिये मोतिये अनहरे। चली, आओ चली चूल्ही क अलंगी, आओ चली, चलो चूल्ही क अलंगी देखा जाए तो। चलो, चलो। ओ हो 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 हो। कैसे चूल्ही के तर से जेवर गहना डड़ियाइल ही, ओकरे बाद बरोबर वैसे सैत दिही। का भा हो मझिलको छोटको, चूल्हिया सैता है निचवा, देखियो। अरे सैता का कहचू कि बरोबर माटी फोरि फोरि कूच कूच सैते हैं। हे फुरे हो, सही कुल बड़ी कलाकार ही। अच्छा तो सुनो, इनके लोग का कुल कलाकारी अब निकाल लिया खाए। यह साइत दिन मा सूतै के नखड़ा बनाओ, सूतै के। ओकरे बाद जौने घरी इनके लोग बांटे, चाहे छपरा म, चाहे गुल्ली म, चाहे खेते, चाहे खरियाने, पहुँच जावा जाए जरूर। हाँ, और पहुँचे के बाद कहि दे कुल हमरही लोग करहा गाड़े रहन। वह कहे ही खनाए बुढ़ौती में कुल्ला पानी नाहीं मिली, पहिले बस कुल मुजक होइ जइहैं। अच्छा चलो अब यहाँ से सतर्क रहो बस। हे, सूतत तो ही बुढ़िए। परी रहो बूढ़ा लोग घोड़ा बेची बेची। दखिनहिया, हाँ ललका जीजी। अरे जीजी लगा फोनवा लगा के बताई दे। सूतत तो ही रे सब है। वह तो हम ताड़े आ रहन कि सूतत ही कि नहीं। लगा लगा जीजी लगा लगा बताई दे। अच्छा रुका ललका जीजी लगाई था। हेलो, हेलो, हेलो। हाँ जीजी। हाँ दखिनहिया बोल का हो रे? अरे हमारे जीजी बुढ़िया बुढ़िया मरगी परी रहा, सूतत ही। बढ़िया चानस है। तब आओ, तब आओ झट से। आओ कोइली बोलाई ले अपने जेठनिया का और ललकी का ले। हाँ हमारे जीजी, अरे ललका जीजी हमरे लगे ही मन हुई है ताड़े आ रही कि बुढ़िया सूतत ही कि नहीं। अरे तो सूतत ही तो भाग हाली हाली चली जा कुल मिली, वह चाहती नास भरे के कि जागी जाए। ये नाही जीजी काटी था धरो आई था। हाँ तो आओ हाली। चला ललका जीजी सूतत ही बुढ़िया। हाँ चल। पकिया दखिनहिया। चलो आई गन। कोरहिनिया लोग आए रही ताड़े की बुढ़िया सूतत ही, बुढ़िया बउरही ही को हो। मनिया गाड़ा धन हमरे लोग का होए जाता, हमरे लोग भला सूता। आओ चलो चली हाली से कहूँ लुका उका दाव लगावा जाए। हाँ चलो। हाय रे दादा, एतना एतना गहना जिनगी मा नाई देखे रहन। अरे अब तो ना देखा जात तो कुल माला माल भय रही। और का दादा कौनो कदर करती हैं रे हमरे लोग का। कहो जिज्जी, अरे ई कुल सिक्कवा पुराने जमाना क हो बाऊ। जिज्जी, हमें लागत है पुरनके जमाना कुल बुढ़िया बड़ी कंजूस रही होइहैं। नून रोटी खाए खाए तना जेवर गहना सिक्का कुल बटोरे रही। अरे केन एकाध बीघा खेत हुआ तो टारे रही हुआ, पहले अपने लोग के बड़ा खेत रहा, तो बेच बिकिन के जेवर गहना अपन अपन धरे रही हुआ। बड़की माई, अरे देर वर ना का, बुढ़िया बड़ी सातिर ही, आयु सकत ही। अइहाँ नाई निहाल करिहैं, घोड़ा बेच के सूतत ही। हाँ, हाँ, बुजरौ लोग, तोहरे लोग होशियार हो, हमरे लोग बउरही है कहो। तत यहाँ बढ़िया जेवर बाँटे बैठी हैं, बाँटो अब्बा कूदी थो ऊपर। कूदी जावा जाइए ऊपर, चाहे मरिन जाए केउ जनी आज। ए जिज्जी, सिक्कवा तो बाँटे में आसान रही, गिन गिन लइ लिया जाई। और हई हार हबियल और जौन है हंसुली पसुली कंगन सबगन कैसे बाँटी जाई? अब बाऊ यह कुल कत्ती बहुत दिमाग लगावे पड़ी। सोच रे ललकी दखिनहिया, तहूँ सोच कोइली। बड़की माई, का सोचे क है? सिक्का बराबर बाँट लियो, और कंगन संगन हार हबियल, और जौन पटरी मा बाय, ओका कुल कहियो दाव देख के चलो सोनारे यहाँ, और बेची के, अब गड्डी गड्डी नोट लइ लियो, और नोटिया बाँटे मा आसान होइ जाई। अब बैंक मा कइ दियो जमा। देखो केतना बढ़िया दिमाग कोइली लगाइस। सही जिज्जी, अब ऐसा नाई तो तुरी तुरी थोड़ा बाँटबू झगड़ा बाजी जाई। वह तो बाँटो ऐसन कि झगड़ा कल्ला ना होए पावे। अइया लोग, बहुत निबाह था कि झगड़ा कल्ला ना होए पावे। सिक्कवा केउ गिने रहू कै ठू है? हाँ जिज्जी, हमहू और ललका जिज्जी गिने रहे, 300 सिक्का है। तब 300 सिक्का मा कैसे बाँटी जाई? बड़की माई, 50-50 सिक्का। वो कैसे रे? अरे तो बाऊ हिसाबवे नाई आवत। हम वैसे चाहे जानी जाए कि एक तुहे दे तो एक ओन्हे, एक तुहे दे तो एक ओन्हे, एक तुहे दे तो एक ओन्हे, ऐसे ऐसे बराबर रहे। देखो, 50 जिज्जी, 50 हम तो 100 होइ गए, 50 कोइली तो 50 दखिनहा तो 100 होइ गए, तो जानो 100, 100, 200, और 50 पाई जाए दखिनहा के जेठानी तो होइ गए 250। हे बाकी 50 और बचत है। अइया लोग, तनी ऊपरा ताको। अरे दादा, जैसे बूढ़ा उढ़ा बोली रिया। अरे हमारे जिज्जी बड़ा रिया फी। अरे दादा, हे बूढ़ा, अरे मरी मरी जाबू, छपरवा टूटी दादा। अरे बुजरा लोग, अब कूद परब, हंसली पुसली एक न बची तोहरे लोग का। हो देखो हमरे लोग का गाड़ल जेवर गहना चूल्ही तरिया पाई गई और बाँटी के मुजक्क होत ही। ए हे बूढ़ा, अगर कूद परबू हमरे लोग के ऊपर ना तो हड्डी पसली तोहरे लोग का नाई बची बुढ़ौती मा। हाँ, उल्टे दाबी जाबू। बिना पूछे पछोरे हमरे लोग से चोरी बाँटत हैं। आओ हो, आओ, तोहरे लोग कूद आओ। काऊ जानत रहू तोहरे लोग की ऐसे घोड़ा बेच के हमरे लोग सूती था अपन जेवर गहना घर में गाड़ के। गाड़ल धन रोज रखावा जात है, रोज रखावत रहन हमरे लोग। चली है खोदी का बाँटे। हे, ई तोहरे लोग के जमाना का नाई हो जानियो। अच्छा तो तोहरे दादा माई जमाना को जानियो। तब और का, कोनो कोइली बेजा नाई काटी, तोहरे लोग के जमाना को तना तो आकस बाकस मा धरती। और का, तना अतना अचैटी अचैटी धरे हो, हमा कुल मा धरती ताला साला मारी के, चूल्ही तरिया नाई गड़ती। ई पुरखा पुरनिया के जमाना का लागत है, आकस बाकस पहिले वतना रहत नाई रहा, अकड़ी लकड़ी का संदूक वंदूक बनवाए रहत रही, सनय घुले का डर रहत रहा, घुन लाग जात रहा, वही मा तो अपन जमीनी में गाड़ देत रही, अस्थिलई परा रहत रहा, ना ओरी हुए ना चोरी हुए। अरे लाओ है हर करो, और बड़ी होशियार बने के कोशिश तनी कम करो। नाई भागी वैसे छोड़ छोड़ जेवर गहना, तोहरे लोग के माई दादा खुआ। और देखा जीते ले ली है। सेवा बर्दाश्त जिंदगी भर करो तब मिली। हम बूढ़ा पूरा नाई देब, आधा लेखो तो लइ लियो। ये बड़को मझिलको, ऐसा नाई मनिहैं इनके लोग। आओ चलो निरहुआ रहुआ लगे फोन करो तो, बोलाओ वन्हन का। हाँ, चलो वह करही का। ये ऐसा ना माने तो थाना कोतवाली करा जाई। आओ लपकियाओ देखी कहाँ है निरहुआ, और बुढ़वे कुल कहाँ है। हाँ, चलो। चलो बाबा, कसर डरियाई थन के लोग का। या जीजी, हमें लागत है बुढ़िया ने करा। अब बवाल करे कुछ नाई मिली रे ललकी दखिनहिया। दई दे लई जा, का करा जाई? किया जाना नहीं लोग करा हुआ। या जीजी, अब जिंदगी भर सेवा करा जाई तब पावा जाई, कहाँ सोचा गए रहा कि आ जैसे अपने पाँव पे खड़ी हो जावा जाए, घर दुआर गाड़ी घोड़ा कुल का सब पूरा हो जाए, बाकी तो बूढ़ा लोग देख ली। रहा दे रे बड़की माई, ना दुखी हो सु। लई जा दे बुढ़ियन का, बुढ़ियन ने खो तब का करा जाई? या जीजी, वही लोग के रहा तब तो रखावत रही, तब आज रंगे हाथ पकड़ी। जीजी हो, अपने नाई तो सपने नाई। जवन अपने है, ओतना ही सपना देखो, जवन नाई है, ओकर सपना ना देखो। भूल जाओ जीजी, उन्हीं लोग के नसीबी में रहा दादा, उन्हीं लोग का हुआ, लई जाए आपन, करो सेवा, बुढ़ौती में मरे लगिहैं तब तो दीहैं कि कहूँ बांध छोड़ के लेके चली जइहैं। हाँ बहिनी, वह सोची था दादा, बवाला वाला ना करो ना, जिनको के बप्पा के इतना रिसी है कि पकड़ी हबक दिहैं हमें। और जीजी, हमरे बच्चे ने सुनिए तो ये कहिए ही कि मारिन डारब। अरे हमार जीजी, हमरे तो दुई लाठी जुरते हुमुक दिए ना, आओ देखिए ना तो। रहा दे रे माई, मरे दे बुढ़ियन का, लई जा दे, कै साल जीवे करिहैं। ला दादा, फोन लगा दी बूढ़ा लोग लगे कि आओ दादा, लई जाओ, जिनको बप्पा पक ना बताओ। हाँ जीजी, लगा लियो। Hello, hello, hello. का हुए हो? अरे अम्मा, चली आओ, लई लियो। अब बवाल ना करो मर्दन तक। हाँ, तो एका जाने रहा हुआ हमरे लोग का। जानियो, जबरदस्ती तोहरे लोग करे लागू तो हमरे लोग हेरे लागन मर्दन का। नहीं तो आओ अम्मा, लई जाओ ना। आओ लई जाओ। धई उठा लो अपन सहेज का अपन, जब नहीं रही जिंदगी तो दियाबे करबू, कहूँ बांध चोर के लई जाबू। हाँ, तो एका जाने रहो, तहलिक सेवा बर्दाश्त हमरे लोग का करो, तो बुढ़ौती मरे लागब तब दिया। हाँ, हाँ, अम्मा आओ। आई था, आई था, रखो। मरत ही आवत ही आना। आ चली जीजी, यहाँ से उठ के का करे, अब रखावा जाई, जाए अपन लइका मरे। ठीक है, चल। चलो रे तन्हरो। चलो जीजी।